प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। कल बराते ऊ डांस कइया है। हाँ। चाँप के। हाँ। इतना कइया है ना। हाँ। बात ई बने। हाँ। डांस वही करे से लड़किन वो ये बरती में होती ना, पटत है। हाँ, पटत है तो भाई करवा, लेकिन जब डांसवा आवे चाहे ना। अरे, हमरे आवत है ना। हाँ, हमरे ना आवत है ना भैया। हम सिखाए देब। कैसे? चाँप इतना मस्त हम तो नाच दिया हुआ। जौने कुछ देखे वाला ना, हमने देखे हैं। सारे देख के लड़की सड़की, लेकिन नंबर तय नहीं आए। नंबर? हाँ। चलो, तो जब जे डांस बढ़िया करे, वही नंबर देइहैं। माल जौन रही कच्चा कचवा। हाँ यार। वही लाइनो मारे है। कहीं जाए। और ये बात बा, रुकी दूर सड़ुआई नहीं। हाँ। भाई, उसे बतियान रहे एक मिली से। कचकचवा माल बात ना है। और इतनी चपन में पूछा जिन। बताए नहीं सकी। लेकिन चल छोड़ जाए दे, आओ सिखा दे डांस हो। सिखवा, सिखा देते हैं। चला सिखा दे भाई, लेकिन आवत ना, अगर डांस कर दे बढ़िया ना, एकदम ऑटोमेटिक ना, बतावत है राजू, अपने आप मारे लगी ऊपर। बात सही है। लाइने में मारो। कैसे पैर फैलाओ? और रख। कैसे फैलाई देखत है? हाँ, देखत है। ये का हुआ है? ऐसे है। अरे, फैलाए है तब यार। हाँ। ऐसे हाथ रख के। हाँ। अब ये एक हाथ यहाँ रख। हाँ। और दूसरे पहले हमें। हाँ। ये हल्का झुके के बाद ऐसे है, ऐसे, ऐसे करेंगे। ठीक? ये सारे का हुआ है रे? ये का हुआ है? ए, सारे हराम। कैसे सिखावत हो, ना आवत, एक साल से ये तू करत है। ऐसे तो छोड़ दे, तोरे बस की ना आए बाटे। हाँ? चल, एक स्टेप और बताओ, तो ऐसे तय कर। ऐसे हाथ फैलाओ। पैरों रखो, पहले पैरों। हाँ। फैले ले ना, रुक, देख, पीछे से देख कैसे कहिए। पीछे से पहले देख ले। अरे सारे पगला हरामी, पहले देख चूतिए सारे। जैसे देखा था तब। हमें देख, हमें देख, कैसे करे। देख, ऐसे हाथ फैला ले ना। हाँ, ऐसे फैला लिया। पहले ये वाला हाथ ऐसे उठाओ। ऐसे ना उठाओ, ऐसे सारे। आप कैसे? पंजवा से वाला ऐसे उठाओ। ऐसे? हाँ, देख। अभी अंगुली ऐसे मोड़ एक बार। कैसे? भैया देख, पहले देख, देख कैसे उठाओ, पहले देख। देखते सारे। कहाँ देखी कमी हो रही है? अरे हमें देख। हाँ। देख कैसे करे। ऐसे। ये ऐसे करे के बाद, ऐसे करे के बाद, ऐसे करे। हाँ। हाँ, तो सीख गए एकदम। ये कह के दे देंगे। वो लड़की कुड़ुक्की मेहरारू सारे तौर पर सीधा हो जाए, ऐसे कह के ऐसे करे भाई। नहीं। और का? सही में? अरे ये सारे करब और ओस कह दे भाई। डांस। ये कैसे को दे, तुम विश्वास ना मेरे ऊपर? अरे बा, सब विश्वास जैसे बोल दे ने, भाई वैसे करे। जैसे विश्वास तब ना। अब तो हम गुरु है, आज से। हाँ, हाँ। जौन कहा, जौन कहब तू है, हम काम करब। वह काम करे तई। जैसे कहब वैसे करब। हाँ, जैसे कहब वैसे करे। जैसे कहब वैसे करब। ससुर कहाँ से बोलत है? यार, इन्हें जहाँ से बोलत जानत है तुम्हें। कहाँ से बोलत है? चली। जैसे करबा वैसे करब ना। चल देखी। रोशना बुलाई जाए। हाँ। और उसी पूछिए कपड़ा उपड़ा कौन पहन चले। कौन पहन चले और कैसे चले भाई? कैसे कौन चले? व्यवस्था बा? अपने एकदम वीआईपी गाड़ी कही जाए, उहे ले चल जाए, बुक कहिए जौन। हट सारे, गाड़ी उड़ी से ना चलिए हमसे। गाड़ी से चलबा ससुर वही बाटन पुराना गाँव, जमाना प्रधान वाला। सरधान वही बाटन हकंडू सकंडू, इन्हन सारे बैठा दिए, में से वही बोलेरो में पीछे बैठा दिए। हाँ। ना भेज देंगे वही ट्रैक्टरे समझ से के। ट्रैक्टर बस ना। दरअसल बात हमसे गाँव के एकदम नामी लड़के लफंगा में। लफंगा में उहे बतिया बा। भेज देंगे पीछे और वहाँ उतरे के बाद बेइज्जती हुई। बेइज्जती हो गई। कुछ नाम से चलिए अपने साइकिल से। साइकिल से चलिए और तहीं अपन ले लिया गदहिए वाले जोन गड़िए बाटे। हाँ, हाँ, वो कहिए। हाँ, चार पाँच जने पे बैठा पीछे धुआं बहावत है। ए, धुआं बहावत हो चाहे और कुछ बहावत हो, वही हमने चली जाए। हाँ, सही कहा था भाई, करवा। किलोमीटर हमसे पहले अपन गाड़ी उड़ी को खड़ी कर दिया जाए, 1 किलोमीटर ना। और उतर के पैदल ही चली जाए, एकदम अच्छे से झाड़ पोछ, कपड़ा वहीं पहन जाए। वहीं ना? चड्ढा पे चली जाए हमसे। हाँ। कहाँ तक यू भरना चल जाता है। पहले देख जाए कोनो ढंग बाटिन कि नाय हो। तब जाए मजा आए। लाइन ना जाए, पहले देख जाए, जौन एकदम चापर माल रही है, हाँ। वही भाई लाइन मारब, पहले बता देते हैं। और का? जौन गाँव के सबसे चापर लड़की रही है, वही के लाइन मार जाए। और जौन कहा था कुड़किया के, हाँ। कुड़की पढ़वनी है। ये ऊपर बात छोड़ा यार। आओ पहले बैठिए और रोशना बुलाइए। हाँ, रोशना बुला लिया जाए, तो रोशना थोड़ा जानते हैं, रोशन पूछ बैठे लिया जाए। ही यार, हल्का फुल्का यहीं थोड़ा घाम उम लागे। घाम लागे तो ठंडी बहुत पड़ा है यार। अरे यार, कहता ना है, बरतिये में बजानता, बरतिये बहुत जड़ात है। जड़ात बात करते हैं? हाँ। काऊ कही, रुको, रोशनी पहले बुला ले। फोन लगा दियो। जानत भैया, लगावत ही रोशना फोन। हाँ। अब बुलाई है। हाँ, बुलाई ले। अभी मोबाइल देखत है? हाँ। 15,000 की ये ले है। एप्पल हौ का? एप्पल ना है, आधा एप्पल है। आधा एप्पल। तनिक कटा रहा था ना, वो वाला है। हाँ। ये नया अबे निकाले, अच्छा, नया मॉडल। कंपनी आई है। ससुर, कंपनी नई ना आई है, पागल सारे। हाँ। नया मॉडल निकाले से। अच्छा, हम कही नई कंपनी आई है, मोबाइल हम पहली बार देखे ना। पहली बार तो देखत है ना। हम पहली बार देखत खासियत ना जनबा। सब थोड़ो ले पाई। हाँ, तो जान पाई, तबे कहते हम पहली बार खुदे देखत है। सब बस ना है बे। चल, टेंशन जिन ले, तोहूँ दे दे एक दिन। चल। पहले रुक, फोन लगा ली रोशना के। लगाई ले। बहुत एमे अलग तरीके से लगबो करत। हाँ, तबे बतावत है तब, नहीं समझ में आवत हमरे। उठावे सार तब में। हेलो, हाँ भैया रोशन, नाहीं पहचानत है? ससुर तोहार बाबू बोलत है। अच्छा भाई, पहचाना ससुर तू? आवा है, हम और समरा बैठे है यही बगिया में यार। हाँ, पुड़ुकिया बगिया में आवा, आवा यहीं बैठे, थोड़ा वो प्लान करिए, काऊ काऊ पहिन चली जाए, कैसे कैसे चले बरत में करे। चला, हाँ, जल्दी आवा, आवा, आवा। आवत बा कहे बा। आवत बा? हाँ, आ जाए तो थोड़ा राय बात ले लिया जाए। मुत्ती बड़ी तेज, पेशाब लाग रे बहुत तेज। पहले हो जाए ना, खलिया ले टंकी में। खलिया ले, खलिया ले। या उड़ा जात हवा। आहा। ये बात बा एक। हाँ। जब टंकी खलिया जात है, जवान मजा मिला। मजा राजू नहीं, खाली में तबे मजा आवत है। और थोड़ा आराम मिल जात है। अरे सारे तूने नहीं साफ करते रे। तू ढंग मुताहू ना देते है तू। फोन लगाए 10 घंटा में एक तो आया है, ढंग मुते नहीं देते है। अच्छा, कुल बात। कलिया हम लगने गए रहे और सोवा रहे थे, फोन लगाए लगाए परेशान करे थे, कब सब सोहू ना देते है। अच्छा, छोड़ जाए, लगने ते गए रहे। हाँ, बताओ। काल बराती चलबे कि नहीं थे? ठीक है, बराते चले। अरे पुड़ुकिए के? पुड़ुकी शादी होत बा। ए सारे तुम्हें पता ही नहीं, पूरा गाँव जर ये बा। और का कहते हैं, कुकुर? हाँ। कुकुर काहे लगता, कहाँ के नाथ बाटे? अरे सरवा, हमें नेवते ना आए देहे बाटे, कैसे हमें पता चले? अरे नेवता सब दे रहा, हमारे लगे भेजे रहा, व्हाट्सएप पर भेजे रहा। हाँ। एक ही आईफोन ले, देखिए कि नहीं? नहीं, दिखा। ये देख, आधा एप्पल। अरे सारे आधा एप्पल तो ले ले, बड़ा ठीक बाटे। इज्जत सुए के इज्जत से तक बस सुनाई भी। बहुत महंग है। टूट न जा तोहार, देखा तनी। ये कितने की है? ई रहा भैया 1,50,000। 1,50,000 के ले ले है। और का? बड़ी मेहनत से ले भाई। अपन पैसो पाए, किडनी भी ना बेचे है। किडनी ना बेचे है, किडनी अपन बेचे है वो। वो का बेच देता है? हाँ, अरे भाई। अब एक ई प्लान कही है, जो लड़की रात में निकला गे, हाँ। वही के लाइन मारी है। चला, वही पटाई है। हाँ। ठीक है, फोन आवत रे। अरे फोन आवत बाटे। बेकार आवत। आवत भाई। अब एक काम करे जाना, जोन कहे है, ये प्लान सही रहे। हाँ, ये प्लान सही बा। जो आप डांस करबे क्या सिखाए डांस? अरे, ते डांस करे थे? और का? सीखे हैं ना भैया। हमारे दिखाओ, हमारे दिखाओ। हमारे गुरुजी सिखाए हैं। चला हुए इकट्ठे बाराती में देखा। बाराती में अरे, देखा। सारे तो का दिखाओ रे डांस हमारे। जब करे ना, हाँ। पूरा बाराती के ऊपर फिदा होई है। हाँ। हम तो डरा थे कतो पुड़ुकी मेहरारू के फोन। बहुत हरामी है। हाँ। चला, कोनो बात नहीं बे। चला तो फिर मिला, फिर बाद में, कल मिले। संझा मिले आज वहीं पाई पे। हाँ। चला। चल, ठीक है। ठीक है। आओ, चलिए वो। हाँ, चला। अरे, एक सारे की ईद है, तनी हम अरे, एक डांस वांस सीख ले। अच्छा, ठीक है। अरे, तू जा, तू जा। चल, ठीक। चला। जय राम भाई। जय राम। जय राम, जय राम। तो भाई, हाँ? कई डांसो सीख ले है। हाँ। अकेले अकेले हमें कोनो ना करे चाहिए तो। तो कोनो ना करे। तोहार नंबरवा लागत ना रहा भैया। देख, अकेले अकेले सीख ले, अब हम कैसे जाबे, उन नाचे तो हमरे अइबे ना करत। ना आवत तब गाड़ खुदाई जाए दोनों जने ना। क्यों रे? तो कौन डांस सिखाए? तनी हमहू बताओ। अरे कौन कौन डांस सीखे हैं? गाना लगाई हम, ते तनी नाच के दिखाओ। लगाओ। रुक, रुक, रुक। अरे, अबे अबे जाए सारे, तो सिखाई के यहाँ डांस करता, नागिन बना है। अबे, दोनों पहले अबे करता है ना। रिहर्सल करत रहा। ए, ढमढमउआ लगाओ रे, घमाओ पहले, ढमढमउआ लगावे। हाँ। तब एकदम चाप ना। हाँ, चाप एकदम बतावत है अब भाई। बहुत एकदम मस्त है। चलो, मजा आ गया यार एकदम। बहुत ज्यादा एकदम। एकदम कहा था, एकदम पूरे देहिया ही एकदम मन कहा। हाँ? दूर रहो, दूर रहो सारे ने। ई सार बहुत बेकार बा। बहुत रद्दी आदमी है वो। कहे रे? कहे तोरा अंदर एक वाला गुण तो ना आई लक्षण? हमारे अंदर गुण आई बा। अरे ये सारे, सब लड़की के देख चिपका से, सारे मनइये देख चिपक लेते। ना, जब नशा जाए, तो मिलत नहीं। ए सारे हरामी, ते मनई देख चिपका थे रे। मनई के ना का देख, कंट्रोल कर, कोनो मिल गई ने चाप देंगे ससुर। मजा आई है लेकिन डांस हाँ, के। बहुत मजा आया। चल, ऐसे करे बराते में। हाँ, एकदम ऐसे कही जाए ना। आज संझक मिले वही बाकी बाजार में पाइए पे। हाँ। तो भाई हम जाए लग रहा दूध ले यार। हाँ, कपड़ों देख के आई ना हो। दूध, हाँ, कपड़ा वपड़ा देख के आए। कौन कटिंग नहीं कटावत है वो जवन? ये ऐसे, ऐसे, ऐसे जो है, ऐसे, ऐसे रहा था। अच्छा। वो वाला कटावा था ये। ये जात रहे यार, बरधवा जन रहा ना। दूध देत रहा का हमें बरधा एक हाँ, सरोई एक बाल्टा दूध दे यार। अरे, अरे पगला ही बोला का बरधा कतो दूध देत रे? ये पागल है का? हमार वाला देत है। सारे तो बरधा दूध देत है। हाँ। पगला इतना है, चल दिखाइए। चल। चल। तो भैया हम कॉमेडी सौरभ पाल, हम है रोशन। मैं समर बहादुर। ए, बोल दे होता पूरा मैं, चलो कौनो बात नहीं। तो भैया हमसे बहुत स्वागत करत है आपके अपने नए वीडियो पे। आप सब कमेंट करके बताया गाँव की बारात पार्ट 1 वीडियो रहा भैया, कैसा लगा। और हाँ, जितना हो सके अपने भाई सौरभ पाल के सपोर्ट करा, शेयर करा, ज़्यादा से ज़्यादा वीडियो फैमिली रिलेशन में, फ्रेंड सर्कल में शेयर करा, ताकि हम से आगे बढ़े के मौका मिले भैया। और हाँ, एक बात और कहा, अगर आप सब हमारे से वीडियो पसंद आवत होए तो सब्सक्राइब जरूर कर ले जाए, और जो घंटो वाला बटनिया होता ना, ओके दबाए दिए, जौन सबसे पहले नोटिफिकेशन ही होत का होता आप सब लगे पहुँच जाए। और कमेंट किया इनका डांस कैसन रहा भैया, नागी डांस जौन करे हैं झोर के। तो मिलत है आगे की वीडियो में, अपने भाई के ऐसे प्यार दुलार देत रहा, सपोर्ट करत रहा भैया। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद दोस्तों।